होइ गे जौन हो, आपन मिल बाँट के कर ला, झगड़ा लड़ाई ना कर। अरे तू चला जा, तू हमार झगड़ा शांत करे जिन बाबा। तीन तिहाई लाग गए, आपन आपन भैया, जेके मर्जी कहा रहा, जेके मर्जी कहा है, आपन चला जाए बेच बाँच के, जे रहा है उहे खरीद ले। कहो, तू सब कुकुर है यार। अरे यार, तू जा इसमें से, उठा। अब हिस्सा लेके अब सब वहीं दिन भर में 10 दाँव फोन करिए। सही कहत रहे। जा, जा, जा। कस हो? कस हो साढ़ू भाई? हाँ। कहाँ लौटा? चला गए रहे हुए डॉक्टर के लगा ना, अम्मा का अँखिया जहाँ खुला रहे। हाँ। हाँ, तो उनसे हम कहे फिर लिया के आवे के होए। का बताएं? मतलब, का है नाही, जौन ड्राप है, हाँ। जौन देहे यही, उहे डालत रहा टाइम टाइम से। ओकर बाद जौन अटे फिर अबे 8 रोज बाद लिया के आया। अच्छा। हाँ, और? बढ़िया। हम तो कहीं चला गया यार। जाबे, लेकिन अबे थोड़ा रुक के जाबे अब। अच्छा, ई कहत है कि का विचार बनाया? किधर गए? गइये उइये जौन कहत रहे काल, तो चला जाए जुबेरगंज बाजार, देखि आवा जाए। अबे ना आए। हैं? अबे ना आए। हाँ। हम बतउबे। अबे साइत ठीक ना है ना। अरे राजू, एमा कौन साइत ठीक है? ए, नवरातम लागे वाला बा। हाँ, तो ठीक है, नवरातम बीत जाए इधर, ओकरे बाद सोचब। अबे कुछ हमका अपसगुन दिखाता है। का तो पुछाए रहे का? पुछाए का, ऐसा लागत है, दिखात है अँखिया से हमका। होए भाई, हाँ। तोहार मर्जी आ यार, ओके बात ना है ना। अबे नहीं, हाँ। बतउबे हम। अबे हम ये रहबो करब का 2 दिन और। अच्छा, अरे रहते ना यार, उमर रहन का बात है। निकाह यहाँ जाई अब। हाँ? निकाह यहाँ त अम्मा जाई हम। अरे का उनका पकड़े रहबे का निकाह जी? हाँ। अब उनका हम भेज देते ही। के का? पुरखिन के अपने कहा भेजिन दी। अरे यार, हम रोकत ही कि पकड़त ही यार? अब यहाँ हम देख रेख करब ना हर चीज ये के हम थोड़ा सा। अच्छा। हाँ, सोचत अरे, तब तो बढ़िया हाथ बटाउब अच्छी बात यह है, जानता है? हाँ। तू अकेले परेशान है। नहीं, परेशान तो ना नहीं है, हमका कुछ परेशानी ना है ना फिलहाल। हाँ। अब बाकी जौन तो तोहार मर्जी रहा है, का हुआ राजू, अच्छी बात यह रहा चाही। नहीं रहा। हाँ, नहीं, ठीक है। चला, भले है, ठीक है, देख ले। खा पी ले। अरे हो, बतावा, पूरा पूरा थप्पो लेवइया है। अब हमरे समझ में आवत यह है कि हमका 2 लाख में बगदवा देवइया रहन कि 2 लाख में चला तो गइया बेचाई दी। अब मऊ न जाब, यही पर रहा, देखी कैसे लेत अकेले। बिना हियाँ रहे मजा ना आए। आ तो गए। तब कहाँ चला जात है? कहाँ चला गए रहे का? ई चौराहा पे चला गए रहे, चाय पिए गए रहे, जानती है? हाँ। बताई हो? हाँ। हम गौनम गए ही, हाँ। अबहीं गए ही, जौनी में जात ही ना, सब कहत हाँ जा जिन रहा। तो देख उहे तो हमहू कहत ही, हमहू यही रहबे, हम तो जाब ना। घर है तो का बताओ, तो गौना पूरा मनेवे, हम भी जाए जरे मिलेन। ये जौन लागे पदीम कहाँ फूफा, तुहू रहा ही ठीक है, बड़के फूफा रहा दिन, तुहू रहा ही ठीक है। हम कहे, रात तो ये का कौनो हुआ है? हमका लागत है लिखावे पढ़ावे कुछ बात ये सबे करे हुई है चर्चा, तबे गाँव के मनई कहत हैं, ऐसे ना कहे लगी हैं। हाँ, एक काम करो तू चली जा घरे, हम बाटे हियाँ। अरे पगलान है का? का भा? अरे महतारी के सेवा हम करब कि तू करबे? महतारी हम आए हईन। अरे का हम ना कह पाबू, बताओ दिया तू, जौन हो सके हम करबे। नाही, हमहू न जाब, हमहू रहब। आ घरा फिर कैसे होए? घरा जाए दे का, अब कौन कमुआ है घरा? पियरा सियरा मड़ाए नहीं, गोहूँ काटे के होए। हाँ। चले होए 3-4 दिन में सब कराए के चला आए होए, मनई सरई कई के। जानता है, अब कुल मिलाए के घूम घुमाए ही रहे के है। गोहूँ, रहे के परबे करे और गोहूँ का? तैयार होए तो उहे जाए, फुर्ती में काम कई के चला आवे। हाँ, तो 8-10 ठी मनई लगा के तुरंत कटा कुटा के मड़ा उड़ा के भाग गया वहीं। हाँ, उहे बतावत है। हाँ, नाहीं दिया घपला होइए। बस बिट्टी। हाँ, हाँ, चली, हम चला खाना खा के। हाँ दीदी, चलते ही बच्चे गाँव में गए रहे हैं। पूछ ले बस भैया के बुला। खनवा खाबे कि ना अभी? अब भाई हम ना खाब, घरे समोसा समोसा खा के आए हैं। चला, हम खाए चलते ही। हाँ। अब तो ऐसे ना छोड़ब हियाँ हम, चाहे जौन होई है। चली देखी कि यहाँ लौंडा और कुछ बतावे हमका। कस हो? हाँ। एह कह दिया कि बैठा है। का करी, ही छाहा रहा नहीं जनता है हाल। और बतावा का हाल है? बढ़िया है। और? एकदम बढ़िया है। हाँ, एकदम। हाँ, हाँ, एकदम बढ़िया। कौनो बात? कौनो बात ना। अच्छा, ये चला आए मोटकई बुआ गई कि यहाँ? हैं? वो जौन मोटकई बुआ। गई वो तो यार। हाँ। उनके लड़के बच्चा कहाँ खाना पीने के बहुत तकलीफ रहन, वो चली गई। ओ, वहाँ गोग हमका लागत। का बताई? सबकी तरह। ठीक है, जौन है, हम कुछ न कहब, जानता भाई। उनहू के बोलवाए ले, हम तो कहब। बोलवा ली? हाँ, कौनो बात बढ़ी आगे कि ना? बात का, हम तो जाब ना। अरे यार, जाए के नहीं कहत ही फुफ्फा। हाँ। यहीं रहा, ओकर चर्चा करा ले दे। देखा, अबे जौन बोलवाए ला उनहू का, दुई तने तीन होई के एकदम चढ़ ला। अबे जौन अटे देखा शुरुआत है, आज बिहान से चर्चा शुरू हुई। अबे जौन अटे खुल के ना कहत ही, हमसे तो कहत रहन भाई, जानता है, हमरे साढ़ू कहेन, कहेन चला तोका गइया बेचै दी। हम कहे, नकार दे, नकार दे। हाँ, अब हमरे पुरखनी नहीं है। अरे, यहीं रहा का, अपना सब जने इतना दिन से यहाँ का तू ना रह सकते, तू हाथ तीन जने और के? का? अब यार, आधा लग रहा कि तू बताया, उ सब बात ना है ना। परेशान, परेशान है, शहर में का वहाँ हियाँ है, एको साल। अच्छा, ये बतावा। आजे भियान है, जब और का तो जमीन जायदाद तो ना है ना, घर और तो ना बनवाए हैं, और का तो मतलब कि नहीं, वह बा उतना कम है यार, उतने में तू बैठ के खाबा पूरा जीवन। सही बताया यार, बहुत सही, लेकिन जान ला बता दे यार। पिछड़ा बिल्कुल जिन, जिन लखक कल कहा परसों। हाँ। चर्चा कइ दे और का। नहीं पता लाग तोहरे करत भरे में यो हो भैया तो लिख दे ही। अहाँ तीने बहिन, जानता है? हाँ, उहे तो बतावत ही। अगर तीन हिस्सा लागे, सोझे सोझे एक एक बीघा लेता ना। बीघा है। 1 बीघा आज के डेट में कितनी रुपये होत? हाँ यार, बहुत रुपया होत, तनिक ना। ना, बगली है, बगली है। हाँ। 1.5 बीघा बगीवा, ओका भुला जाता है। अरे यार, 1.5 बीघा का मतलब भा, हाँ, लमसम 12-13 बिस्सा आए, 14 बिस्सा एक ही आदमी के। पगलान हा, घूमत हा शहर हुआ। और एक चीज और, अगर ना मन कहे तो बेच बाँट दो, अपन निकल जाए घरे, ना? ससुरारी में हम जिन रहा का, जितना जल्दी हो सका, एक 15-10 दिन के अंदर हाँ, हाँ। फाइनल कइ दे, कइ दे, हमका वो है, हमारा हिस्सा दे, करत ही का मतलब है? हम सब है, अगर ना हियाँ करत, हमका सबका दे दे, कौन दिक्कत ना है। अच्छा, ये बताओ। और इसे एक चीज तोहका बताई, हाँ। ससुरारी में रहबो को जिन करा ज्यादा दिन। नहीं, रहब ना। थुकत, थुकत तो वहाँ तोहरे इनका। तो कहत रहे पड़ा है। सुने होगा तुहूँ। लेकिन एक चीज यार, हमका ही नहीं समझ में आता है। हाँ। दवाइया में जौन पैसवा खर्चा करता है, हाँ। कुछ दे दी का कहते तो? कल है हम तोहका कहे, दाएं पूछ ल्या ले ना, ना? कहे जब कितना खर्चा करे 10-20 हजार दे दी का कहते तो, हाँ? पूछा पहले कि दवाइया में कितना किए खुला लाख बताइए, 5000, 2500 का है, इनके साथ क्या एडवांस में रहा। हाँ, ना कहिए भाई, हमारो हाँ, ना कहिए खर्चा कहाँ करे है ना? कहिए ना, कह दे, अरे रख एक चीज है तू जानकार है यार, एक चीज। बाबा का अपने हम पूरा सीखे, बाबा हमका ये सब कहाँ गए बाबा तोरे? गा हाँ यार, एक जने जनता यहाँ, उनहु फाने यहाँ दुनिया के रिश्तेदारी में एक जने बीमार हाँ, उन्हें के लिया गा। अच्छा। हाँ, हम कहे हुआ तो कहा था ना, इनके केहू पुरान मित्र हैं अस्पताल में है ना। हाँ, हाँ। हाँ, अगली साल रिटायर हुई हैं, पुरान व्यवहारी के हैं। पियरो कटा ले का भाई? हाँ, अब समय है, कटवा नहीं ढेर ये जानता है, पियरा चना सब कटता है। कहो, ये बतावा। हाँ, हाँ। मान ला हमरे यार साढ़ू भाई अगर ज्यादा बता देन 20-25 हजार रुपया, तो हमें उतना पैसो ना लगी ही यार, तो कहाँ से हम दे, पहले ही बतावा। ये खुलावे के कहत हा? हाँ। एक दाम बतावत, हमसे चर्चा करा ना, जितना कहीं 20 कहीं 10 हमसे आए के ले। रखे हाँ? बाबा से कह के तुरंत मंगवाओ यार की। धरी होए बाबा, हमरे हरदम धरे रहत हैं, बियाजू देत हैं, बताया नहीं लेकिन। ठीक है। हाँ, बताया, और ठीक है। सब, सब बढ़िया। चली भैया। हाँ, बुलवा ला उनहु को, कहू जनी के अपने हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। हाँ, अब सबके इकट्ठा हुआ यार। अब काम लहाए इनका, नहीं तो काम कहाँ हमरे। बाबा का आवत तक पूरा एकदम सब सिस्टम सही कर देब कि बाबा आवत कहाँ बहुत सही करब नाथ। कस खाए के सोत गया का तू, हैं? का करी, तू घूमते रहत है, हम कहे चलते ही सोवे आपे। कहत ही। का भा? हमरे एक चीज ना समझ में आवता है। का? ए पे चाचा तू कह दिया, माई की तो, जो तोहरे माई की आँखी में खर्चा कितना लाख खोलाई उलाई, पूछ लिया और दई दिया, नाहीं जानती है, बाद में अगर पुरान बात हुई है, कहीं इतना लागा, उतना लागा, कहाँ दे पाबू? पहले ई बतावा, अबे ताजा है, एक्के दुई बार लइ गया है, और जौन लाग होए, इनका लाग दे देवा जाए, और नहीं तो बाद में किच किच होए, तो अच्छा ना लागे। तोका बताते हिस्सा उस्सा तोका हम बताओ देते पहले। मुला कैसी बतिया करी हम सोचत हैं। पागल यह का? अरे अपने जीजा से बतिया करा और कैसी करबू? मान ले जोड़ जाड़ के पैसा बता देन, हाँ। तो वही पैसा नान कहाँ से देबै? तू पागल ना बना, हम पैसा के जुगाड़ करते ही, हम पैसा के जुगाड़ कइ लेहे ही, जान ले। हम मांगी तो कहा थे पैसवे ना, ना कानी कहाँ जुगाड़ के है। प्रतापो आए ना। हाँ। पूरा पैसा जितना लागे दे। प्रताप दीहीं? और का? उनका कौन फायदा बाटे मुला? अरे रिश्तेदार हैं, रिश्तेदारी के फर्ज निभावत है, कहें जब तोरे तब देहात। तो ठीक है, जब देइहें तब ओमे कौन हिसाब करे के बात है, कह देब जीजा से हिसाब। चीज और सुना पहले। हाँ। अपने दीदी के बोलवा लिया। बिट्टी का, छोटको जनी का? अरे बोलवा के परबे करे तोहका, वहू अपन हिस्सा ले। हम कहते तीन जनी यहाँ तीन हिस्सा लागे तोका हम बताते ही। अगर केहू ज्यादा ले, केहू कम ले, तो बाद में उहे होए नौटंकी, पिचाल होए, इससे बढ़िया बोलाए ल्या। तीन तिहाई लाग जाए खेते बारी में, दुआरे, बगिया उगिया में तीन तिहाई लागे। जेके मर्जी का हियाँ रहे, हम तो भाई हियाँ रहब ना, बेच बाच के 9 2 11 हो जाए अपने घरे। सही कहत बाटे, अबहीं हमहीं ना आगे परितीत होई, और आखिर हिस्सवा त बिट्टू लेइहैं ना। तो यही के मारे कहते बोलवाए ला उनका फोन उन करके। मोबाइलिया हुआ रखे है भाई, कह देब हम फोन। हाँ, बतलाए के बोल ले। कह दी बोलाई खाए लू तू। और का, का करी हम? एक चीज तो है, नैहरे में आए के बाद संस्कारे भूल जात हू, के पहले खाए के नाही, हैं? जब तोहका पूछत रहे, भूखिया ना रहा तो का करी? चला ठीक है, हमरे भूख होने तू तनी तनी बात पे जर जात है, हमारे खाबो नहीं देख पाउते। जाती बिट्टी के लगे फोन करे। हाँ, जा कह के आओ जल्दी। बतावा, इतनी इतनी जमीन रही, बतावा, अकेले हड़पा चाहत है हमरे साढ़ू भाई, हैं? इतना एको सूत न दे देब इनका हम ज्यादा, बिना बटाए हम छोड़ब न। अबे हमका जानबा नहीं बहन, नहीं। फोन में कह दी तो। बस हो। का जीजा? कहाँ लुलान गया? रह जा, आवत ही। अच्छा, कहाँ चली गई रहू, का कहते? हाँ, चूड़ियान बैठे बैठे चली गए गाँव में। अच्छा, अच्छा। आहे तो अब आराम ना? हाँ, है आराम। लेकिन चश्मा जिन निकारू। नहीं, चश्मा लाग। हाँ, चश्मा लाग रहे त भले रहे। डरफो डार हूँ? हाँ। अच्छा। चलो, चल। ठीक है, रखा। और? जीजा? अरे बैठा, तू तो जैसे हलबुलान, एसिया उचक्की, एसिया कुछ समझ में ना आया। का है ना, बिट्टी के लगा फोन करत रहे। काल तो आए रही। अरे तो का भुआ, हम कहे चली अब फिर एक दाई, बहुत जल्दी में रही, काल ना इंजेक्शन बनवावे आ रही। का भुआ? कुछ ना, नहीं, काल आ रही हो, कहा था तो फिर मतलब चली आवा। अरे तो का भा, अपने नैहरे आई है, तू तो और जेजा लेत रहा था, जीजा तो और आदत हमका नहीं नीक लगा। अरे हम कथक जेजा लेत ही भैया। अरे अब माई आँख खोलाए हैं, एक बार आई है, दुई बार आई है, तीन बार आई है, नैहरे आई है अपने ना। अरे हम तो कहत ही यहीं रहा ना, देखभाल करे के चाही ना, सबका ना। हाँ, वह आपे बात विचार बनवे के कि हाँ, यहीं रहे तो ठीक है। बात विचार? मतलब, अब सुनबे आगे पीछे, तू तो और कानी का खोदत रहत है। खाना उना खाया? हाँ, हम खाए हुए हैं। का आगे पीछे सुनाए? कुछ ना माई, अखिया की ही तोहरे। का आँखी खराब हो गई है का? नाही, अखिया तोहार नीक है, हमके दीदी तो का आगे पीछे सुनाए? कुछ ना, वैसे बोलत नहीं। हाँ, पियरा उगरा काट ले यहाँ। हाँ जीजा, सब काट मार के आए ही की। हाँ। और का, आंधी पानी आई गए हम रहे। का सो? कहाँ घूमत है? का हो पूछू? हैं? अब सोचत है बिट्टी आवे तो पूछी। पूछ लिया कि जौन हो एकदम फाइनल रहे के चाही, कौनो दूसरा बात ना रहे, का बताई, जौन अटे। का हो? मतलब जीजा, हम सबे सोचत है कि ही हमहू रही, अब माई के सेवा पानी करी ना। आए तो रहा के रोके है? हाँ, वह हम कहे कि वह बिट्टी फोन करे ही। हाँ। हाँ, उनहू आई जाए भाई, महतारी है, उनहू रहा, हम तो कहे हमहू रही। तुहू रहा, हमका कोनो इतराज थोड़ी है। बिल्कुल ना, हमका इतराज ना। हम तो एकर चर्चे ना है कि इनके इतराज है कि ना इतराज है। हाँ, तो फिर कौनो दिक्कत ना है ना, सब केहू रहबै। और अपन अपन हिस्सो ले लेइहैं, ज्यादा ठीक रहे। चुप रहता, तू तो बहुत ज्यादा बोले लागत है। कैसे हिस्सा भाई? मतलब अब जौन जगह जमीन है, उ सबके लेवा जाए ना, एक्का जने थोड़ी लेइहैं। हाँ। न सभई के देब, न बे एक्का जने के देत है। वो काहे माई? अबे हमार पता ना है हम कब जीत है। हम सबका बहने बाँट दे, चली दुआरे दुआरे कठोली लेके माँगी। अरे तू है सेवा पानी करबे। नहीं, तबे सेवा पानी न होए, अब तालुक केहू नहीं आए सेवा करे। अब तालुक केहू जनी ना आए सेवा करे। अब जानती है कि माई आँख खोले हैं, आन्हर होइ गई, तो चलो सेवा करी ही चली। हम कहत है दुखे में बीमारे तो वहू एक जनी यहाँ देखत रही नी। जौन रही बात, जौन लागत के है तोरे दवाई में, हम देब भाई, पीछे ना हटब बिल्कुल। हाँ। तोसे कहे है का दे के? नहीं साहब। अरे, भाई, जब बराबर लेबे ना, तो बराबर देबो करब, का ई बात ना है। हमार फर्ज तो बनत दे के। हाँ। हाँ। नहीं, ठीक है। तब अम्मा इनका सारा हिसाब किताब बतावे के होए? जे दे के तैयार है तो धई दे, माऊ के धरा। हाँ, तो ठीक है, चलो ठीक है। तो जब हिसाब होए लागे तब हिसाब बताउब हम, कितना हम खर्च के यही और कितना काव के यही, जब हिसाबे देबे ना। हाँ, जो लाग है देब भाई, ओमे पीछे ना हटब। अरे, वो तो बिट्टू दइहैं ना। हाँ, हाँ, अरे, वो सब दइहैं ना। हाँ, तो आवे दे, तो अपन हिसाब कइला सही रही। हाँ? हाँ, सही रही। अच्छा। हाँ। चला ठीक है यार, जौन होए ओका अपन जौन जैसे कहबे वैसे होइ जाए यार, परेशान काहे बरे यहाँ? नाही, जौन चार मनई देख में होए सही उहे होए, जैसे हम कहे कहबे भाई। हाँ, तो सब चार बराबर है। हाँ, तो ठीक है ना, जौन बेईमानी वाला काम ना। मतलब पंचायत होए फिर। अब जैसे अब अपने में समझ ले, कौन जरूरत है पंचायत करेगी? हाँ, तो अपने में मत कहत है। जय राम, फुफ्फा। जय राम, जय राम, का हो? फोटो खिंचवावत है का सबके बैठ के? फोटो ना खिंचवावत है, वैसे बातचीत जो नाते होती है। बातचीत मतलब? कौनो बात नहीं। बात ना भई, कहत हाँ जौन हिसाब हो, जौन आटे बताए द्या। हिसाब? हाँ। के था? उन्हीं से पूछता ना यार, हमसे तू का पूछत है? अब हमका का मालूम? अरे बताए दे जैसे। हमका का पता कौन हिसाब कहत है, वही जाना हिसाब, तो कुछ भी बतौते ना है ना। होइ गे जौन हो, आपन मिल बाँट के कर ला, झगड़ा लड़ाई ना। अरे तू चला जा, तू हमार झगड़ा शांत करे जिन बाबा। कहाँ झगड़ा होत गया हो? झगड़ा से ना होत है, तू आया लगवावे झगड़ा। ना होत रहा तब समझावा, पहले न समझाए दा, होई न पावे। नहीं, तू तीने जने मिल बाँट के आपन तोहसे कम बुद्धि होए तब समझाया। सही कहा था माई, का निका तू बिगड़ गया। अखिया के सथवा सथवा दिमागवा खुल गया है का? काहे बरे तू बिना मतलब वाली बात करता है यार? हैं? मतलब वाली करता ही, समझिन में ना आवत है कि का करे। भाई, वो सही बोलता है, वो सही बोलता है। हमारे कहे के मतलब लड़बे झगड़बे आहे, सबके एक्के रहाई के है, का मतलब हमार का आपस में समझ ले तो काहे खराब लागत है, सही बोलत हाँ। तो के झगड़वा करता है? तू सबे उहे बतिये बार बार काहे बरे? जौन तोहरे सबे के मन में हो का खुल के कहा। हाँ? अब तरू तो कभो ना आए, न हिसाब करे, न सेवा करे, केहू झाँक न चले। अरे, अबे तक वो परेशान रहा हुई अपने न था, अब सबसे माहिल ते। अरे, अबे तक बाहर हिसाब दे दे, फिर ओकरी बाद हम बात में हैं, बताओ। अरे, बाद में का, सब हिसाब तुरंते हो, चाहे बाद में आगे पीछे ही का हो। कौन हिसाब? अरे यार, तोका कुछ काम नान का? अरे वहीं खाली तोका कुछ काम है कि ना है? पियरा काट के रखे है, अबे झुराने ना आया है। तीन तिहाई लागे खेते मा, तीन तिहाई बगिया मा, और तीन तिहाई घरे मा। जेके मन कहा हियाँ रहा, जेके मन कहा बेच बाच के अपन चला जा। और का? कुकुर बसाउब। ये के है? हियाँ हम सब कुकुर है, माई कैसे आज बेच के चला जाबा तो कुकुर बसे। हम जाने हमका सब कहने का मतलब है, अगर जेके मर्जी का रहा ना, जे रहा है उहे खरीद ले। कहो तू सब कुकुर है यार। अरे यार तू जा यहाँ से, उठा, उठा यहाँ से, निकला। हम तो इनका कुकुर ना तू फालतू बात करते हैं। बाहर के मनई या गाँव के मनई बहिया देंगे। बाहर के मनई बात ना नहीं है, जब बात होती है तू का बरे यहाँ टोन मारे आया है? दूसरे गाँव के मनई या बहिया, ये गाँव के मनई या। दूसरे गाँव के मनई यही हम सबे। है। ए माई। बोला जिन। चला बताओ बेका। बोला जिन। हाँ, बताओ बेका। जा बताया। हे, या यहाँ बतावे। ए, चला घरे तो बताई। आवा। फोनवा करू? हाँ, करे। बोलवावा। एक काल गा रहन वही कइती। अच्छा। यही किया, जौन आ रहा, वहीं बैठा रहा। हाँ, हाँ। हैं? हाँ। वही कइती गा रहन। हाँ। हैं? हाँ। तो जौन कुछ कहे होइहैं, सीखे पढ़े होइहैं, तू है जौन टा आई खिया कहानी बतावत है। हाँ, उहे तो हम कहे, जो कहत हैं कि जेकर मन कहे रहे ना बेची चला जाए तो हमें कुकुर बसाउब। ए, अउरी जौन अबहीं आए रहा, बैठा रहा ना, हाँ। एक कुल गाँव घूम घूम कहत हाँ कि नहीं कुल कब्जा जमाए यहाँ, ए नहीं कब्जा जमाए यहाँ, ए जौन टे दुनिया क उठाई गिराइ किया बसा हाँ, हैं? एह तरह क बोलत हाँ। अच्छा। हाँ, हैं, उहे हाल यह है, इनके ज्यादा भूमि बा ना है, सोचत हाँ कब्जियाइ लेई। कब्जियाइ लेई, आ इनकी सबसे ऐसे रही है, ये ना, हाँ। फुसलिया के ले ले, हाँ। वह अच्छा छल्ला कि हम कुकुर है ना। हाँ, उहे कहत है ना, ठीक है। बिट्टी का आवे देख रहा तो खोलते, तुहूँ ऐसे हुलुल फुलुल करत रहा था। हुलुल फुलुल नहीं, एक एक पाई बंटवा लेबे, जनतू ना तू हमका, बंटवा ले, घूर तक का बंटवा लेबे हम यहाँ। का वहाँ बंटवा लेती हो बिट्टी? कुछ ना दीदी, सोचत ही हम अब रहमनिया ही ना। अरे तो रहा, लेकिन का बा घूर बंटवावे के जाती है, गोबरा बटाउबू? गोबरा, अरे समय आई जाए गोबरा बटे, आ खेत में डावे के न होए का गोबरा? अच्छा, मतलब अब बटावे में बहुत नीक लागत है, इतना दिन से ना, आज का एक साल से परी गई, का से मेरे घर दुआर तो बा नाही। कुल मिला के हमहू सबे हिये रहब, हमहू सबे हिस्सा हम लेबे। कहत ही अबे तक का कहाँ रहा है? अबे तो अपने घरे दुआरे रहे, ना जान पाए रहे, अब आँख खुली है। अब कैसे आँख खुली है? क्यों भरे हुए हैं? हमरे के भरे नहीं का? समझ में आवता दीदी, तू अकेले ले लेवइया है का? हम अकेले ना लेब। हाँ। हम कहत ही इतना दिन कहाँ चली गई रहू, कहाँ सोवत रहू? जब अकेले न लेबू, काहे इतना हड़बड़ाए जात या, हम सोचत हड़बड़ाए, ओ बिट्टी कहाँ गई? काल हूँ चली गई काका के हियाँ का? काका के हियाँ ना, उन बहरवन से चली गई, ना आई मिले उनके पास। मतलब हम दुश्मन होइ गए हम उनके? नाही, फोन के वहीं आवत हुई। आवत। अच्छा। हाँ। काल जल्दी जल्दी में रही ना, बातचीत ना हो पाई। और एक चीज बताए थे, एक आप तीन जनी यहाँ, एक तू बाटू, एक यहाँ, एक जनी आवत यहाँ, फोन करे यहाँ। तीन तिहाई लागे, आपन आपन भैया, जेके मर्जी कहा रहा, जेके मर्जी कहा है, आपन चला जाए बेच बाच के। हम बेच के ना हियाँ से क्या हो जाए? वो तो आपन आपन फिर अधिया लाई लो हमारा सबके तू। हाँ? ओनहु न कह पइहे, छोटको जनी ओनहु का अधिया लाई लो तू भाई, तोरे समय हम है। तो आपन बेच जाओ भैया, क्योंकि हमरे घर दुआर है। हम कहते ही बेचे जिन। हाँ। अधिया दे दे ना दीदी का। हम कहत ही अधिया का के लिए, इतना दिना कहाँ गए रहू, हम पूछे रही दोषी, ओकर हमका जवाब द्या। अरे रहे जब तो। उनका बियाहवा करी छोटका, तब कहाँ गए रहू, कहाँ गए सुबह दी हूँ। हम कहत ही आज बहुत रुपया बाढ़ी बा। अरे माई दुखे बीमारे आँखों खोलाए हैं हमके, अब चली भाई काम एक टाइम आवा। काहे वो रुपया कहाँ से लगाए रहे? बियाहवा जब करिन तब उनका करिन, तोहार करिन है। हम अरे पाई, भैया। पाई हम चुकाए देब उ आदमी। हाँ, तो ठीक है, चुकाई दे, हाँ। उहे हिसाब किताब के बात होती है। लावा भाई, बताई दे। पाई, पाई हम चुकाए जितना लगाए, पहले दई दे, ओकरे बाद जाया। जितना खर्चा करे होइहैं, उतना हम दई के तब बंटवाउब जमीन जायदाद। देखी तू कितना दई दे थे, अपने बियाह के पूरी खर्चा और उनके बिट्टी के बियाह के पूरी खर्चा दई दे, ओकरे बाद वहीं सब हो गया। अकेल ना देबे, हम बता काहे उनके दे? औरो वहाँ सब। देब ना, तो सब के सब के दे? अरे तोहरा हिस्सा लागे बिट्टी। हमारे हम तो खर्चा ही करे यही। हाँ, तो खर्चा करे है तो तीन तिहाई खर्चा करे आज मिले। तो हाँ, ठीक है। तो दो हिस्सा और एक बार एक हिस्सा हम देब, एक हिस्सा जौन आवत यहाँ तो दो महीने लाग जाए हमका जोड़ के। अरे हाँ, पहले दे दे, पहले हिसाब। नहीं, पहले दे दे, ओकरे बाद हिसाब करब हम। चल, तनी बतावे ना तू करबा। हमरे बाढ़ी है, रुपया दे देबे, पागल हो। मतलब गौनम घूम घूम ये पिचाले कर दिया काल से तू आए यहाँ। नहीं, हम गौनम घूम के हमरे अखिया देखात है, हमके देखात है। काहे तो नौकर लागी ना, बनवत है, खवावत है, तू काल से ये पिचाले होत हम देखत है। हम कहते तोरे घरे ना ठेकान रहा, चार पाँच जनी में है, तू आए है यहाँ पे गुजर बस कर दिया। हमरे सबके काम हम चाहे 10 जनी होई देवरान जेठान, समझ गयो? हमार हिस्सा हुआँ परा बा, केहू लाई ना लेबा हमार। हाँ, तो वैसे सीधी बात यह है। नहीं परा रही। का हिस्सा ले जा? तीन तिहाई एक काम बंटवा के रहबे बस। हाँ, बंटवाए, देखी तो कैसे बंटवावत है। हाँ, बिना बंटवाए हम ये जाब ना, हमार कदम नहीं चल तो हम ना, देत ही। दुअरवा बाटेन चलते पूछे नहु से। ये सब में छनछनाए लागत है, ही सब बात आवत है। आ सही कहत है, ओ नहीं काका कह देहेन कि हम तू जौन अटे हिस्सा पे आई गए, नहीं ये सबे सब खाई लेतेन, हमरा तोरो हिस्सवा। अरे आँख खुली जान ले, आँख खुल गए, अब तो छोड़ब ना, एको जिनिसिया न छोड़ब, एक इतना न छोड़ब हम, हाँ। जीजा पूरा कैसे बंटवाए के लेबे। हिस्सा के नाम सुनेन तो। हाँ। ये अकेल खाए लेवइया है हो। जाए दे, छोड़ा। आई जाए, एक ही सड़ुआइन तो बताई हम। हाँ, सब तो हाँ। अब उ जौन अटे समझ ले होए, ए जौन पैसा, पैसा नहीं, ये सब ये तरह है। पूरा थपकवा है सब अपनवइया, केउ देवइया नहीं ना। जाना हमसे निपांगू रही, कुछ हइये ना वही। जौन कहत यहाँ कुल हमका हिसाब दे दे, हिसाब दे देबे। और अम्मा हमरे न दिहिन तो खेते बारी में, ए बारे भाई देखा, मिल जाए तब दे हिसाब। सब कराए लेब, इतना बंटवाए लेब, तू काहे परेशान यहाँ? तिनका तिनका ना बंटवाए लेहिन तो जाना कुछ नाहीं भय नाहीं। हमहू, हाँ। अब बतावा, इनका सब एक देख लिया, हैं? पानी चढ़ा बा। हाँ, यह चढ़ाए बा। हम कहत ही, केथा क्या के धूर बंटवावत यहाँ ये? आय? अरे तो बंटवावे दे ना। नहीं, काल से यहाँ गौनो घूम घूम पिचाले करती हैं। तो कराई दे ना पिचाल। हाँ? इतना दिन से क्यों ना देखान? नमस्ते, नमस्ते, और चली। नमस्ते, काल कैसे चली गई? का कहीं से कुछ सिखा पढ़ाई देन का? नहीं, लड़किन लखत रहे, नहीं। मतलब दुश्मन होइ गए रहे, मिलू ना करो, चुप रहती तू, बिना मतलब का बड़बड़ात तू। ऐसी बात ना है। वैसे बोलत है। केथा दुश्मनी है मैं? अच्छा, ये बतावा। हाँ जी। काल आ रहू, अबही कैसे? हिस्सा ले आवत यहाँ, कैसे आवत यहाँ? अरे ना, कहीं ना आवा देख जा, मगर हम सोचे ज्यादा तबीयत ही खराब हुई है का? अरे, इनका तो कुछ ना बा, काल जैसे देख के गए वैसे बाटी। हाँ, बाटी तो भले। अब हिस्सा ले गया, अब सब यहीं दिन भर में 10 दाँव फोन करिए। हाँ, हिस्सा चाहबे करे भाई। हिस्सा लिया सबके भैया हो, हिस्सा हम क्यों ना, हमका चाहबे नहीं करी। तो जितना लगाए है इनके भी है। मन कहे चला जा घरे तुम। हाँ, हम घरे चला जा, बात ओकर ना ना, सबका ले क्या है ना, तो जौन चला ठीक है, जब बात होए अब एह पे अब कायदे से जौन तो सबके आ गया है, तुहूँ आ गया, चला एक भियान चर्चा होए। एक पंचायत बटोरब हम। पंचायत उंचायत फालतू ना, पहले ही आपस में होए ना, जब ना सुलझे तब पंचायत होए ना, यही गौनक मनई बटोर की जौन जितना बता इनके बियाह में खर्चा के है, जितना उनके बियाह में करे। हाँ, तू तो सब हम दे देंगे, ओकरे बाद लाई ले करें से। हमका चाहबे न करी। बात यहाँ तो हुआ ढेर। जीजा, हाँ? जौन सब बेचत ओचत रहे है। का बेचत रहे? अरे रसनवा उसनवा। अच्छा, ते का कतो बेच के हम लई जात रहे हैं? कतो कमाए थोड़ी। नहीं, नहीं, कतो बेच के लई जात रहे हैं। लगतिया खेतवा में ना लगत रही, बेचत रहे तो हम जमा पर ना कई लेत रहे हैं। सदिया बियाहवा उही से भवा। हम का हाँ, हाँ, उही से होई सुना पहले, सदिया बियाहवा उही खेतवा से ना होई जात है। तू चुप मार के, जैसे हमारा जौन खर्चा भया है, हैं? आज जय साल से यही हम यहाँ, तुहूँ उतना साल दोनों जने रहा, तुहूँ निकाल ले आपन उतना ना। अरे अब तो और महंग होता है। वो तो समझा जाए भाई। हैं? हाँ, तो वह समझ लो, देखा, एमा झगड़ा लड़ाई ना करे क्या है। जेके जौन हिस्सा है, ओकर तौन हिस्सा आपन लेंगे। हिसाब होइ जाए, हिसाब के बाद हिस्सा होइ जाए। और उनका मर्जी आ, वो केका देंगे कि ना देंगे, ओका वो जाने। राजा के पता ही ना, मुसहरा बन बांध के बैठ गया। हाँ, उहे कहत है ना। वैसे माई तीन बिटिया हैं, सबको भाई तीनों के देख चाहिए। हाँ, और का? तीन बिटिया हैं, तीनों बिटिया के कराऊ के चाही। अब माई ना चाहे बेटवा हो, चाहे बिटिया हो, जे सेवा करे उहे मेवा खाए, जे सेवा ना करे तू जहरे पाए। अरे तो अभी बुढ़ीवन यहाँ मुफ्त सेवा जरूरी बा। तो वो तुम लेवे करबो। मुफ्त हिस्सा कहाँ जाबे करे? हाँ, वो तो रहबे करे। हमका कहत नहीं हुआ तू ढेर जनिया एक मारे आई परी है, हाँ। अच्छा। हाँ, मतलब हम चाहे 10 जने रही, चाहे पाँच जने, उनसे का मतलब बा? कमाई से वक्त जो लगवा हुआ का? ये कुल मिला के तोका बता दी, चढ़ावा भूत आ, समझ गयो कि नाहीं? अच्छा, सबके अब चुप रहा। हाँ, ठीक है। मन मर्जी हमारी है। हाँ, ठीक है, तो जौन मन के चला हटा। दीदी यहाँ अंदर। हाँ, बाटी जा, बतला जा।